का हो? हाँ काका। कार्डो बाँट देहा कुल? हाँ काका। कुछ बचा है? हाँ, 40-50 ठो बचा बा। चला, एका सारे पटीदरवा के दइ दी ना, कुकुर ये सारे मुँह उठा के लखत रही। चला, ये दइए उन लोग को। चला, चला, बैठे। चला। काका। चलो तो। चला, पटीदरवा से दे दी कार्डो आएगा। का हो पटीदार? का हो भैया? बेटवा के बियाह फाने ही। अच्छा, अच्छा। जानता, पूरे घरे के नेवता है। ले पकड़ा। आ सबके चला आया। ठीक है भैया, आओ, आओ, आओ। ठीक है? हाँ, हाँ, ठीक। हाँ। चला, चली हो। चला। हे भैया, हे, रुका, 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 रुका। यहाँ बात ना। कहा भैया? हाँ। एहमा तो यार, जहाँ बरतिया जाए, कुछ एड्रेस, नाव, गाँव कुछ लिखे ना बा यार। ओसी तोहका ना मतलब बा, तोहका सिर्फ बराते चले के बा। हमार घर देखे है ना, घरे हमरे चला आया, उठाए तो गाड़ी में बैठाई देब, वहीं चल के पेले खूब। एका तू जिन पूछा, यही बिना एड्रेस ना लिखवाए, 10 बीघा हमरे लौंडा कैंसिल होइ गया। यही बिना एड्रेस ना लिखवाए, खाली आया, पेट भर खाया, ई सब चक्कर ना पड़ा। समय दरवाजे पहुँच जाए, गाड़ी खड़ी है, बैठ ले, चल के चापे खूब। ठीक है? ठीक है भैया। चला। फुल व्यवस्था रहे। का हो काका? हाँ? बहुत सही करे जौन लिखवाया ना है सारे, बहुत। अरे सारे पूछना का एड्रेस बनाया है। हाँ। ए सारे बियाह तोहार बेटवा खराब करे ने। यही बिना जान ला कि एड्रेस ना लिखवाए ही। चला तू, अबकी तोहार बियाह हम करवाई के रहबै। ये सारे पटीदार न हो, बियाह कटवा है। कटवा देते हैं सारे। और का जानता है? यही बिना सारे जौन है लगा रहे हैं।